ये तोहार मनई है ने। और का? ऐसे ना जन लगत है, दुई पानी बिना तगड़ा झुरान नेनुआ होइ गया है ये। आ तू जैसे अषाढ़ के पियरका मेघा फूला है। कहो अखिलेश भाई। हाँ। हियाँ केस खड़ा है यार, एकांते में बड़ा टेंशन में लागत है। अरे यार, वही मझलके बेटौना के यार शादी यार ठान देहे यार, सोचत यार पैसे जुगाड़ कहाँ से हो यार। हाँ यार, बड़को बेटौना पड़ा है यार, छोटको एक फान देहे है। अरे ऐसा नहीं है यार, कुल घूमत टहरत रहा सार, ये थक चक्कर पड़ गया, इलू इलू यार, का बा होत है। इश्कबाजी। हाँ, वही में यार पड़ गया, कहा था हम अब बियाह करना है, तो हम जान ला उल्टा सीधा करे लागब। तो? तो यार सोचत है यार, पैसा यार। मनोज के देख ल्या। अब भाई वो देंगे ना यार, तोहरे हो, तू ही दे दे। अजीब आदमी यहाँ सब यार। का हो मनोज भाई? जय राम भैया। जय राम। कैसे चले यार? कैसे चले का बा यार? तोका यार कल बाबूगंज में यार नर्री फार्क बहा दिन इतना बुलावत है भैया, मनोज, मनोज बुलावत है, सुनते ना, ना सीधे दाबे चला जाता है। अरे यार, हम फालतू आदमी के ध्यान ना देइत यार। का कहा? अरे कहे के मतलब यार, इधर उधर आदमी के हम ना देखित रोड पे, सीधा जाइत है तो रोड सीधा देखत जाइत है। अच्छा। केथा बिना बोलावत रहा यार? यार बोलावत रहे हम ये बिना तोका। हाँ। जब हमरे घरा बगल के तिवारी के अमवा रहा कलमी हुआ। हाँ, हाँ। कल सब झरि गए। अरे यार, ये बतावे बिना बोलावत रहा है? नहीं, ये का बता बिना ना बोलावत रहे है। तब? मतलब बोलावत तोका ही नहीं रहे यार, परसों परदेस ना आए तू। हाँ, हाँ। भुला आइए यार, हाल चाल ले, हम कहा यार तोका रोका, हाल चाल ले ली, रुकबे न भैया। अरे यार, हाल चाल ले बिना बोलावत रहा है। हाँ यार, का तही? हाँ। तोसे एक काम रहा। बतावा यार। देबे? पगलाई गया है का बे तै? हम ना पगलानी, पगलान सार मझिलका बेटौना है यार। हाँ तो बेटौना पगलान है तो ओके बियाह कई दे सारे के। तो यही बिना तोरे लगे आए यार, देबे? का दे यार? अरे यार, पैसा दे दे यार। हाँ, तो यस कहा यार, पैसा पहिले बतावा करा। यार देखा भाई, ज्यादा हम पढ़े लिखे ना, ना गाँव का, कैसे गाँव के मनई, मतलब का पहिले बोला जा, का बाद बोला जा, सब ई जानित उनित ना है हम। अच्छा यार, लेकिन पैसवा तो यार है ना हमरे पास। तोहरे भाई करा यार, इतनी बड़ी टेंट के यार दुकान है, उनसे ले ले। यार उनसे टीना पुन्न होइए। कैसे यार? असल में यार, लड़की अगर देखे ही बेल हमें अपने ना, हाँ, हाँ। उनका पूछबे ना भाई यार, वही से यार कुछ खटकी खटका होइए। हाँ तो यार, गलती तू खुदे करे यार, ले तेल लगावा अब उनके। तोहरे ना है ना फिर? हमरे ना है ना यार, वो देख दई देई हैं, लेकिन बहुत तेल लगवाई हैं। चल भाई, हटा ना, ना का करी। तोरे घरे गए यार, दुकान के यहाँ चला गए रहे। अरे यार, ई खेतवा में आ रहे ना यार, पानी देखे। अच्छा। का बा, तोरे भाई करा पैसवा देहन? पैसा ना, घंटा देहन यार। यार, यही बिना तोका कहत रहे तेल लगावे के पड़े बहुत। यार, हम लंठ है कि तू लंठ है एकदम? का भवा? का बा, देखा त आधा डिब्बा हमार तेल खतम होइ गए। का करत रहे है? तेले तो लगावत रहे यार। रहबे एकदम गंवार के गंवारे। का बा हो? अरे यार, ओका तेल ना लगावे के कहती। हाँ। जब केहू से पैसा वैसा लेके रहत ना, पटावा जात है आदमी का। ए यार, ई गलत सलत काम हमका ना बतावा करा यार। कवन गलत काम? अरे यार, केहू से पैसा लेके रहत तो ओका मिलावा जात है। हाँ। हाँ। अच्छा, ई मतलब। हुआँ लइके गा तू तेल मालिश करे उनके। चला यार, मेरे साथ चला, चला। चला। चला, चला, चलत ही। आवा। हेलो, हाँ भैया, 25 तारीख टेंट लगावे के है। होइ जे, काम खाली है 25 तारीख के। अरे पैसा का बताई, व्यवहारिक आदमी है, जौन मन कहे तहाँ दइ देहा यार। हाँ, और तो इसे मनई देख के बोली लगाई थी। चला ठीक है, ठीक है, रख दे। का ऐसे लखत है? पागल है का तो एकदम? उल्टा सीधा काम करत है। हाँ, तो का करी, करी न तो बता, बता, पैसा चाही। पैसा चाही? हाँ, वो हमका मनोज बताएन, कहेन अपने भैया के जा पटाइ ला, काम होइ जाई। कहाँ बाटे? तो पहले उनका बुलाओ तो हियाँ। अबे! उल्टा सीधा काम जिन करे रहा, नहीं तो बहुत मारब तोहका हम। भैया। का बाटे इनका तो सिखाए है? का हम सिखाए यही? इनका जौन कही थे सब उल्टा ही करत हैं, तो का करी हम? का हमका तुहिन कहे पटावा अपने भैया का? अरे तो यार, हम इस तरह पटावे के ना कह रहे कि उनका छुई के पटावा। हाँ। अरे यार, बात से मिलावा जात है। आवा फिर मिलावा जाए। तनी दूर होइके बात करा हमसे, तोका पैसा एक्को न मिली, भाग पहले ते। एक बात बताई, मूड ना खराब किया, ना समझे ना, ना 50 खटिया अब तू लेबे, 50 खटिया अब हम लेब। ई का रे 50 खटिया? वह टेंटे के 50 खटिया, मतलब तू ले लेबे, 50 खटिया हम ले लेब, समझे? बंटवारा होई वो कहे। बता, बता, तू है, हम देखत है नौटंकी ज्यादा होइ जाता है। भौजी के फ्री में हाइलोजन जलावत है, ओकर नाही हम पैसा मांगत है नौटंकी। चल पहले एक बात सुन, चला जा हुआँ चौबेपुर दुखी खिया। हाँ। 20,000 रुपया अर्जा है, लेके आओ। तो अर्जा आज का हुआँ कौनो जरूरी है, लगी लग ना खुद दिया सकत है। अबे पगला है का एकदम ते? का भा? टेंट लगा रहा, 20,000 रुपया बाकी है, ओका लेके आवा। अच्छा। समझते नहीं है, निकला। जात ही, हम लइ लेब देब ना ओका, लेकिन। जा लइ ले, जिन देत है। ठीक है। दिमाग ना ने पैसे सब उल्टा करत, बतावत रहे है। पता ना हूँ जैसे उल्टा सीधे न मांगे लागे। होइ सकत। अरे के वहाँ घर में? कहाँ गए यार, के वहाँ? हिसाब मिले कि ना यार? का बा? तू कहाँ हिया? तू हिया का करती है? हिया हमार बियाह भा बाटे। तो बियाह भा बा? हाँ, हिया चला जाना, घर वाले मेरे देखिए बिगड़िया है। का ले आया बाटे हिया? ऐसे काम करो, पहले अपने मनसेधू बुढ़ऊ बोलावा, टेंट लगवा रहे हैं भैया, टेंट के पैसा बाकी है। अबे बाटे ना, ये तो आया ले आ, और जल्दी ही निकला। हाँ, हम जात ही, हम बात भुलाब ना पुराना। का बहू? के है ने? हमार पति हैं। आमे कहेन कि महुआ कहेन? तनी जबान संभार के बोला, हम इनके पति यही समझे। अच्छा, ई मतलब हम दूसर कुछ समझे। एकरे मतलब ए, तू इनके मनई है। हाँ। ए, तोहार मनई है ने? और का? ऐसे ना जन लगत है, दुई पानी बिना तगड़ा झुरान नेनुआ होइ गया है ये। आ तू जैसे अषाढ़ के पियरका मेघा फूला है। ज्यादा नौटंकी न करा, पहले टेंट लगवाए रहा, बियाह के 20,000 रुपया लाई दे। बोलावा अब, लाई दे पैसा। अबे बा ना आया, बाद में ले जाया। तू जा जल्दी यहाँ से। ना जाब जब तक ले हम पैसा। का जनी कौन मनई कैले हियाँ टेंट, का जनी के कर। टेंट करे के जाना था, पैसा दे नहीं जानते हैं। यार, अबे बियाहवे भो कितना दिन भवा? बस झउआ से मुँह काढ़ लेबे। पैसा ही तो जान ले, तोहरे ताई हम छोड़ देते, जान ले। ठीक है, जात ही। चला। हाँ, जात ही, नंबर वंबर जाने रहू। के का कैले है रहा? पता ना कहाँ से आई रहन। ऐसे तो मनई करा ना करा। उन्हें बाबू कह रहे हैं। चला ठीक बा।